का बा रे, का बा, वहाँ सोत रही है? ए, कहत बाटे 60,000 तहार बिल आए बा। अरे एकदम पगलाइ गया है का? तो बताओ, ई कच्चा चौरवा और कच्चू अलुइया हम खाबे? कल से निकला, कल से गैस खतम, या हम खुदे खाना ना बनाए तो तोका का होला? 1000 रुपया एक्स्ट्रा चार्ज लागे। यार, तेरी कंडा फंडा हम लेबे न करब यार, हमार आईडी से। जीव भी आई गया है सिलेंडर, इस सिलेंडर से। कहाँ गओ? सुनात है? 25 दिन लाइन लगावा, लौट के आवा, बस ये रह गया। का भरा जाए? तोका बतावत है कि सिलेंडर जौन ना मिलत नाय बा, लेकिन तुहू दम लगाए रहा, तू नहीं भराए के लउबई करा, भराए के लउबई करा। इतना टाइम थोड़ी है, रोज रोज जात है, जितना हम हुआँ खड़ा रही तो उतना अगर दिहाड़ी करी तो कितना कमाई लेई हम। दिहाड़ी से याद आए, एक काम करे, एक ला जो सिलेंडर बेच लावा, बेच के जौन पैसा मिले उसे कि तो इंडक्शन लावा, ना हीटर लावा। पगला गई बाटू का? कितना बिल आए, इंडक्शन हीटर चलावे चली बाटू। और वो हीटर उटर में बहुत खतरा रहत है, ऐसे जलाए रहबू, भगोला सगोला धरबू ना, तुरंते जान ला करंट मारे वहीं स्वाहा। चल। हाँ, तो वैसे हो ही जाते हैं हम चूल्हा फूक फूक, ठीक बा? अगर इहे रहे तो हम चूल्हा पे खाना ना बनाउब, चुप मार के अपने नैहरे चली जाब हम। अरे पगला गया यार तू, हम कहत हई, अरे नैहरे वैहरे के सपना छोड़ा, कतौ गुजारा न होए जब हियाँ ना गुजारा होए, समझती है कि नाहीं? कैसे ना गुजारा हो? हमार भाई भौजाई बाटे, हमका बनाई खवइया। का बताई हम, बहुत जान ले जीव के आफत ही है। एका सारे के अगर हम घरे में रखे रहत ही तो हमका जान ले एजेंसी पर जाए जाए क्या है। एक काम करी, एका लइ जाई सारे के बेचनी डाई। हाँ। न रहाई बांस, न बाजाई बांसुरी। चला, जीव भी आई के बाटे। और लइके लौटे हीटर। अना ले आ। अरे राम। इंडक्शन लाया? तो का करी और? एक बात और सुना। का? यह पा खाना हिसाब से बनाऊ। ई नहीं कि लगाए दीन पलक में, पा भगोला चढ़ाए दीन, फोन लगा ली नैहरे, गप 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 करे रही। जितने देर लगाऊबू, उतने बिल आए। हम का करी बिल आए तो भरे? कहाँ से भरा जाए बताओ तिया? गैस सिलेंडर तो भरा ही नहीं पावत है, एक बिजली के बिल भरबे हम। अच्छा, तू लाइन जात रहे, लाइन ना लगावत रहे ना, तोर लगे पैसा ना आए तो गैस कहाँ से भरिन जाए ना? पगलाई गया का? उधार ले रहे। फिर उधार, अच्छा उधार ले रहे हो, ओकर पैसो देहे बाटे कि नहीं? नाही पिखाई के। अब जात रहे लाइन लगावत रहे तो का भूख न लागे? पेट है हमरे, वैसन तो जात ना रहे। कोनो हुआँ रोबोट सोबोट तो वही ना हुआँ खड़ा रहा हम। तू गैस भरावे बिना पैसा ना उधार ले रहा, तू पिए बिना उधार ले रहा ना पैसा। नाहीं, झूठ नाहीं बोलत है, समझतिया हुआँ समोसा दुकान या जौन भगेलू काका जा पूछ ला चाही। अगर हमरे घरे ओरहन लइके आए और हमरे घरे कर्जा मांगे वाले आए तो ठिकाए नहीं हो, जान ले। हाँ, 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 ठीक है, तू आपे जा हिसाब से काम करा बस, हमका ज्ञान ना बांटा ढेर, समझतिया कि नहीं? जब लाइट आए तब खानो बनौबे, हम इहो जानते हैं। इहो दशा बा, चलो लाए तब लाइट लखी हम चली। ए, सुनता के है तू, हैं? तू हमरे मीटर में का छेड़खानी करत बाटे? अरे, छेड़खानी ना करत ही, चेक करत ही मीटरवा तोहार। तू के होत है चेक करे वाले, हैं? अरे, हम बिजली विभाग से आए ही। तोहार बिजली के बिल आए बा, हुआ है, ना जमा कर दू। कितना आए बा? या हम पढ़ लिया, 60,000 रुपया है एक महीने के। 60,000? हाँ, वह हम अचंभा पड़ गए, हम कहे चलते ही मीटरवा चेक करे उनके, कैसे इतना ज्यादा आए बा। तू मतलब गलत निकाल दे बेटा, हमरे मीटर में इतना आई ना सकत 60,000। गलत ना निकाले ही, हमका लागत है तू अबकी हीटर उटर चलावत है का ए महीने में? नाहीं, हीटर उटर हम ना चलात, तू फर्जी आऊ बाटे, ठीक बा? हमरे मीटर में 60,000 बिल I ना सकत, ले के लई जा। फर्जी ना आया बाटे, एका जमा कर दू, ना दी बिजली मीटर उटर तो उखड़ के चला जाए, ठीक है ना? केबल ओबल सब हट जाए यहाँ से। के हो तुम चारे वाले हैं? हर महीना हम बिल जमा करी थे, ठीक बा? हाँ, तो हर महीना जमा कर तू, यही भी नहीं, महीना लास्ट होत मन तो ओकर बिल निकाल के दे दीने, ठीक है ना? जमा करवा दिए तो, ठीक? चला देखी थे, ठीक बा? का बा रे, का बा, वहाँ सोत रही है? ए, कहत बाटे 60,000 तहार बिल आए बा। देखा सही आए बा कि ना? 60,000 रुपया? हाँ। अब वे हीटर अकेल चलत है। अब समझ में आए, सब तोहरी वजह से होता है, सब तोहरी वजह से आया है इतना बिल। नहीं 5000, नहीं 500 ना आवत रहने, तब तो हीटर पाए आधा ऐठे रहत होबू, दिन रात एक कइ देहे होबू। हाँ, तो काहे हम तापी था ना हम बैठ के। बतावा ले, 60,000 रुपया बिजली के बिल एक महीना के जमा करे, इस तरह तो तू एक साल चलाए देबू तो जान ले, 7,20,000 रुपया बिल आए साला। 7,20,000 रुपया हम निकाल जाबे, हम कुछ ना जान। एक काम करा, एका बिजली के बिल 60,000 रुपया तू ही न भरबू, चाहे आपन गहना बेच के भरा और चाहे अपने नैहरे से मंगाई के, समझत है कि ना? हम ना तो अपन गहना बेचब, ना तो अपने नैहरे से पैसा लाउब, ठीक बा? का हमरे नैहर वाले बाटेन खाए, खात तो तू सब जने बाटे, बनाई थे तो हम। आज के आज सारे के हीटर जात ही, ओका लइ जाब, वापस कइ देबे, समझत है कि ना? नाहीं, हम चूल्हा पे खाना ना बनउबे। हाँ, चाहे बने चाहे ना, सब उपवास रहिए घरे वाले, चले, लेकिन 60,000 रुपया महीना के चूनी सोटा होइए हमार। ओह, इस तो साला थकाई लाग गया है, पूरी देह पिराता है, मूड़ अलग से साला पिराता है। कहाँ गऊ, सुनत या, एक लोटा पानी लावा। आइ गया घूम के, कल सुबेरे निकला भाई छुछुआ के लौटा है। अरे, इस तरह ना बोला, विधायक जी के पीए यही, और जौन अटे विधायक जी के रैली में गए रहे। हम का करी विधायक जी के रैली में गए रहे, हाँ, हमका का मिले? अरे, तोहका ना मिले पगला, आवे वाले समय में ना विधायक जी हमका कहे हैं, ऐसे जोर शोर से मेहनत करत रहबे ना, तोहका जौन अटे युवा नेता का अध्यक्ष बनाइ देब। हाँ, तो नहीं आवत की होने कह दो तो पनिया दे दे होते, पी के आए होते तो आराम से पहुँच जाते हैं। अरे, अब ये का मेहरारू के जात न जाने न समझे, बताओ कलकलात या, एके समझी अध्यक्ष बन जाब ना, युवा नेता के तो जान ले कम से कम पचासन लौंडा जौन हमरे आगे पीछे काम करिहें, हमका सरजी सरजी कहि के बतलइहें। अच्छा। हाँ, एक काम करा, पानी के मारा गोली, जा लइके आवा जौन अटे खाना खा ली, और कल साथी हमार कलकलात या, ये जान ले, खाना खाए के फुर्सत पाए ना आए। हाँ, लइके आवा। हाँ, लइके आवा। बतावा ले, का बताई, मेहरारू के दिमाग कबो ना होए, जौन सब कहे हैं, सहिए कहे हैं। हियाँ आदमी कतौ आवत, हाल चाल पूछत, पानी दाना, ये तो तुरंत हरहराए लागत है। का बताई हम? अरे, एकदम पगलाइ गया है का? तो बताओ, ई कच्चा चौरवा और कच्चू अलुइया हम खाबे? कल से निकला, कल से गैस खतम, ये हम खुदे खाना ना बनाए तो तोका का लाइक the? अरे माई नइकी, कलई से भूखी बाटू, जौन अटे चूल्हा बार ले हो तू, चूल्हवा पे खनवा बनाए ले तू, का छोट के होइ जा तू? हमका चूल्हा बारे ना आवत। चूल्हा बारे ना आवत तो का सीख के आए बाटू अपने खिया चूल्हा बारे ना? तोहरे महतारी बाप कबो तोसे चूल्हा पे खाना ना बनवाइन का? ना बनवाइन, विधायक जी के पीए आए, उनका पीए के मेहरारू है कि हम चूल्हा पे खाना बनउबे? अरे, हियाँ जौन अटे सब जानत नाई ना तू विधायक जी की पीए के मेहरारू हऊ। तोहका जानत, हाँ? का बताई भैया, बतावा ली। हम दिन भर जौन अटे एहर ओहर टकटकाए के आई और कच्चा चाउर, कच्चू आलू खाए के मिलती है। धन्य हो मेहरारू, तोहका त पाई के ये जान ले हमार का ई जीवनवा ना सातो जनमवा तरी के बा। जौन नीक रहे। नीक नहीं सब बाटू तू बतावतिया। अरे कम कम मनई दिमाग लगावत तो जौन अटे, अरे कुछ ना जौन अटे आलू उबाल ले हो तू जौन आ चटनी पीस के कम कम आलू चटनी त खाए ले। एक बात बता देते, इहो दई दिन है, जाते हुए एक साथे होटले होटले खाए के होते, इहो ना देबा बढ़िया। पागल या का, विधायक के पीए होए के मतलब ही ना है ना, विधायक जी से जौन है पैसा लेके हम चली होटल पे खाई। अरे कुछ मान मर्यादा इज्जत पानी अपनो बनवावे को, ये जान ले कल से लाइक निकल रहे 5000 रुपया, सब जौन है लौंडन के खवाए पिया दे विधायक जी हरी का। हाँ, तो फिर ऐसे चला जा, का केहू देखता कि ना खाया, फिर आप कमाए के फिर ऐसे खवाए दे सबका, ऐसे रहा तू। अरे देवा! बस। वाह, ये नहीं, सब गड़बड़ है बाबा। तोहरे असन मनई अगर घर में रहिए ना, केतनो कमाब, केतनो बड़ी पदवी पइया रहब, एकदम जान ले लतखोरे हम, ये जान ले। सब जनिक दिमाग बतावत यहाँ खराब कइ धइ दे यार। तू रहा जा बनवा चुरवा, हम जाते होटले पे खाई। कहाँ होटले पे जाता? हम 3 दिन से खाए ना, नौका ना देखाता है। रुका, आवत ही हम। कई दिन होटले पे खा जाते, लागत है डंडा उंडा लावे जात के है का? अगर मार दे तो ये जान ले कितनी बुराई बदनामी हो जाए गाँव में हमारे। ये कहियो विधायक के पीए हो मेहरारू मार खाए। का बताई, अब हम कैसे समझाई एका? हे भगवान, अच्छा। ले आ। ई का होई? एका भराए के लउबे तबे खाना बनाओ। अरे त पगलाऊ, गैसिया जानती है, मिले में एकदम नरक होइ गया है। अब तू बताओ, विधायक के पीए होई के जौन अटे हम जाई लाइन लगाइ के सिलेंडर लेई, केतने बुराई के बात यह है। इतना पहचान रहे के बाद ना लाइन लगवाइन का ना होए तोहका। पागल यार, तू जानती है हम विधायक के पीए ही, एजेंसिया वाला थोड़ी जानता विधायक के पीए ही। ऊ त हम आम आदमी यही पता लाग कह दी भैया जा खड़ा हुआ तब। तो विधायक के लियाए जाया। अरे पगला, एकदम पागल या का? अब छोट मोट काम तय हम विधायक जी के परेशान करब? बताओ के सिलेंडर बिने जौन अटे चली विधायक जी से लाइन लगवाई, एकदम पागल या का? चूल्हा पे खाना बनवा, नहीं जौन अटे हम जाते इधर उधर चर्चा करब, विधायक जी का सिलेंडर दिवाइन देंगे। चूल्हा पे ना बनउबे, जाए भराए के लेके आओ, चाहे लाइन लगउबे, चाहे जौन, तबे खाना बनाओ। 3 दिन से भूख लागी है, हमरो ना खाए। धन्य हो मेहरारू, धन्य हो। का बताई हम, साला कौनो दिन भगवान एकदम चैन के रोटी खवाई द्या, जब देखा अफरा तफरी कलकलाती, उबिया गया ही हम। उबिया गया, अपना तो निकल लेबे अब फिर। निकारत यह हमार देखत है, अब लई जाई जौन अटे, अबे तक 2-3 दिन रैली में परेशान रहे, अब 2-3 दिन सिलेंडर के चक्कर में परेशान रही। इस तरह लुगा हम युवा नेता का अध्यक्ष बनब, सब वोट देबू हमारे करी कराई मेहनत यही। आते भैया, कंडा बेचत हा का? हाँ, हाँ, बेचत है। कै रुपये में है? 100 रुपये के दो ठे। 100 रुपये के दो ठे, इतना महंग? इतना महंग है भैया। अरे, जेई साहब है का, तू हमका लागत है? हाँ भैया, हाँ, हाँ। तब तो हमका सस्ता लाग गया ना। नहीं, नहीं, सस्ता ना लागे, 100 के तीन ठे होई, बस इतने हो सके, बहुत सस्ता ना कह पाओ। चला ठीक है भैया, 500 रुपये के दे दे, ले जाए यार। जानते हैं गैस के बहुत किल्लत किया है। तो हम कहे देखान बिचात है कंडा त ले जाई, कम से कम बाटिन बौरी बनाइए मेहरारू। बिल्कुल, एक काम करा, हना ला फार्म पहले भर के लेके आवा। फार्म भरे को? हाँ, फार्म भरे को भैया। No, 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 no. हाँ, हाँ, वो बैठ गया भाई, तो का है, बढ़िया भरा। हेलो, हाँ भैया, मिल जाए। देखा भैया, 100 के दुई बिकात गया, उससे कम लाग ना पाए भाई। माल के साथे जा, समझता है कि नहीं? हाँ, ठीक है। ले भैया, भर दी। हाँ, भर तो दे यार, सब कुछ ठीक है ठाक लागत है, भरे यार। हाँ, तो भैया, दे दे फिर हमको जब। अरे, एक कमी बा अबे। का हो? एमा फोटो नहीं लाग गया, फोटो बनवा के लेके। जाए के पड़े दुकान से फोटो बनवा। जा, जा, दुकान जा, बनवा के लेके आओ जल्दी। ठीक है, आवत है यार। भैया, ले फोटो ये। एकट लागे ना? हाँ, एकट लागे। चलो, लगा देते हैं, थोड़ा साफ कम है, चला देब कहीं। अरे भैया, तत्काल में जनता है, स्टूडियो में जैसे बनाए थे। अब तो मिल जाए ना? हाँ, मिल तो जाए यार, लेकिन एक काम और बचा रह गया। का? आधार कार्ड लागे। क्यों रे? ओकर नंबर? है, आधार कार्ड है। हाँ, हाँ, दिया। No, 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 no. ID कमी ना, आईडी सब लेने हैं। कौनो दिक्कत नाहीं ना, थोड़ी देर रुको, ऑनलाइन करी पहले। ऑनलाइन में हो? भाई देखा, ऑनलाइन न करब, हमका सरकार को जवाब देवे पड़े ना, कितना माल बेचे, कितना नाहीं बेचे। अरे तो का सरकार के तो तोहार होए। अरे हम आए भले यार, एक योजना चली है ना, वो ओमा पैसा देवे पड़ गया जीएसटी। तनी देर रुक जा बस ऐसे। अरे ऑनलाइन ये करत रहे, हम भर लेते, लेके चला जाता है ना। अरे ना है, ऐसे ना है। ऑनलाइन तो हो गए जेई साहब, लेकिन एक चीज कमी पड़ती है और। अब का कमी बा भैया, हम कंडा खरीदत है, कोनो हुआँ गाड़ी ओड़ी ना खरीदत है। लेकिन तू तो जेई साहब है, तोरे पास वो चीज के पर्याप्त भरपूर मात्रा में होए। आय? 1000 रुपया एक्स्ट्रा चार्ज लागे। यार, तेरी कंडा फंडा हम लेबे न करब यार, हमार आईडी से बेचत रहा अपन कंडा। दिमाग खराब कर दे, कतौ फोटो लागे, कतौ उ लागे। ई बतावा जेई साहब। हाँ, का बताई? जब बिजली के बिल निकारत है, बिजली के बिल निकाला रहा, तनिक लेट हो तो एक्स्ट्रा चार्ज लागे, लागत कि नाहीं? हैं? लागत ना? लागत। हाँ, तो वैसे ही हम तनिक तू लेट होइ गया, फोटो ला में एक्स्ट्रा चार्ज मांगता है। जा झोर ले ना, जा, समझता है कि नाहीं? ना लेब कंडा। हैं, चला आए हम मुँह उठाए के।